पतोहिया, ओ पतोहिया, हम ई कहित है कि तुहू जाबे अपने नैहरे खिचड़ी पे। अउ का अम्मा, कहे ना जाबे? जाए देबू तबे तो। कबेन से नहीं गए ही खिचड़ी पे अपने नैहरे। हमरे भैया हर बार आवत ही, मुला हम जाइत नहीं। अरे हम वही कहत हई, अब निचकात है खिचड़ी, तू चली जाबू अपने नैहरे तो हम कैसे का करबै? अहे अम्मा, का करे का है, आराम से बनई खाई, 2-3 दिन में लौट आउबे कि हुआँ हमेशा वहीं रहबे? अरे हम ई कहत रहीन है कि आखिर भइयो तो जइहें हमरे बिटिया खियाँ, तो कुछ खिचड़ी उचड़ी जो जइहें तो कुछ चाही ना दिए का? भाई घुघुरी लइके जाइन के परे, ऐसे थोरो पठइहें, नहीं ना पठइहें। अरे तो अम्मा जौन कुछ है बांध देबे, लइके चला जइहें, कहे ऐसे न जइहें? ठीक है पतोहिया, बांध दे। हम कहत रही ना, नीक नीक दिन भा है, आजे चला जाए घुघुरी दयावे जाए के, अब आवत हुए बच्ची लेते अइहें वैसे। ठीक है अम्मा, एक बोरिया में धई दीत है, जौन कुछ है सब कुछ लइके चला जइहें बच्ची खियाँ। हाँ है भैया, बे देखाने नहीं, नहाए धोए, जल्दी से खाए पिए चला जाए उंजियरे उंजियरे, नहीं तो अबहीं संझा हुए लागे की। अबे तक अम्मा घरन में रहे, अबहीं कहे जाई खेतवा कइतिया घूम आई, आवत होइहैं। भैया, ओ भैया, हियाँ आवत हो। का बा अम्मा, काहे बरे गोहरावत या? अबे तो खेते गा रहीन, अबे खेते से आइत है। नी हियाँ आवत हो बेटवा, तूसे एक बात करे का है, आवा जल्दी से। कहत ही कि खिचड़ी परत है, यहूँ अब की अपने नैहरे चली जाए, कबेन से नहीं गए हैं। आज चला जातिया बच्ची के घुघुरी उघुरी बांध के दई दिया थी। आखिर जो जाबत का हुआ, इस्तन हाथ झुलावत जाबा, कुछ जौन थुअर बहुत है लइके चला जा। अबे पतोहिया है, पतोहिया बांध बांध के दई दे, नहीं हमरे कुछ समझ वमझ में ना आए दिए। हाँ अम्मा, जाए के तो हबे है, चाहे आज जाई चाहे बिहान जाई, लावा आजे चला जाई। हमहू कहत रहीन कि बच्ची खियाँ जाए का है कौनो दिन। हमार कपड़वन नीक है, यही पहिन के चला जाई कि दूसर पहिनी? दूसर तो कौनो हइयो नहीं ना। ठीक तो है, यही पहिन के चला नहीं जाते का हुआ? का ठीक है, यही पहिन के चला जाए, बतावत यहाँ तू। अब बेटवा कौनो दूसर हुए, दूसर पहिन लिया, आखिर हमार बिटिया इतने बड़े घरे में है, ओके दुआरे जाबत यही तरह कपड़ा पहिन के जाबा? ठीक है अम्मा, देखी कौनो हुए तो पहिन ली फिर दूसर। अच्छा चला तो घुघुरी उघुरी बांध दिया, फिर जाए भैया, खाए पी लिए खाना पीना तो जाए। आज कतने दिन पे हमार भैया बच्ची खियाँ जाए तो हमार बिटिया आ जाए। कतना दिन होइ गई अबे आई नहीं। हमार बिटिया देखे भैया तो बहुते खुश हुए। आखिर खुश कहे न हुए भाई, चाहे जौन बहिन हुए, जब भाई जात है तो बहिन के खुशी ठिकाने नहीं रहते। ले अम्मा ले, यही दई दे, यही में भर लाई, यही जौन जौन कुछ रहा सब कुछ बच्ची खियाँ भर लाई है यही में। भले सब कुछ भर दे, हमार बिटिया देखे त खुशी न होई जाए कि हमरे अम्मा भौजी का का वाय देहे यहाँ। देख अम्मा, हमार कपड़वा ई वाला नीक लागत है, जौन पहिने यही बच्ची खियाँ जाए के बरे? हाँ बेटवा, नीक लागत है, नीक लागत है। जा जल्दी बच्ची खियाँ, हुआँ उ निहारत होए कि हमार भैया कब अइहें, कब अइहें। या झोलम सब कुछ धई दीन गा है, एका बच्ची के दई दे, कह दे कि अम्मा भौजी दिही ही, देख एमा का का है। हमार बिटिया देखे त खुशे होई जाए, कहे का का वाय भौजी अम्मा दिही यहाँ। हाँ, अच्छा अम्मा, जाई जल्दी, नहीं वहीं कुबेरिया हुए लागे, दोपहर तो होइन गा है। बच्ची खियाँ किंचो बेर रुकऊ न पउबे। हाँ बेटवा जा, बच्ची हमारे रोके के जैसे कहा कि भैया आज रुक जा, बिहान जाया, बिहान जाया तो रुक जाया जरूर। अच्छा हम चलित है, साइकिल वाइकिल निकालित है, झोरा उरा लइके आवत जा बाहर का दू मिला। चला चला आवत ही हमहू अम्मा दू मिला जल्दी से। अच्छा अम्मा, बच्ची से जौन जौन कहे के होए हमका बताए दे, नहीं हम का कहबे। का का कहा? कहि देहा कि अम्मा भौजी तुहका बोलाई ही, उनके सास मिलिहैं, उनके नंद मिलिहैं, तो कहि देहा। और उनके सास से कहि देहा कि बच्ची के पठाई दिए, खिचड़ी परी है, हम घुघुरी लइके आवा ही। और मिठाई उठाई कुछ रत्तम लइ लिहा मिले, तो ऐसे थोरो जावा जात है। उनके घर मा शायद दू तीन ठी लड़का वड़का होइहैं, तो लड़का केहू आवत तो कहत ही कुछ चिज्जी लावा होइहैं, चिज्जी लावा होइहैं, तो का दियबा जो मांगे लगिहैं तो? वहीं उनके जेठानी के लड़कवा यहाँ और कौन लड़का है, शायद नंद वंद आई होइहैं, तो नंदव के लड़का होइहैं। ठीक है अम्मा, वहीं दुकनिया है उनके घर निचकाने, वही दुकनिया पे कुछ लइ लियबे चिज्जी विज्जी। ठीक है बेटवा, संभार के जाया रस्ता मा। अच्छा अम्मा, चलित है फिर। हाँ, जैसे हमार बिटिया रोके वोके तो रुक जरूर जाया, नहीं उनके सास कहिहैं कबो आवत ही बहिन रोकत, कबो रुकते नहीं एको रात का कि हाँ रुकी जाई आज। अच्छा अम्मा, अब जाइत है, नहीं बहिन संझा हुए लागे। जा, हमार बिटिया रस्ता निहरते हुए कब आवत ही हमार भैया, कब आवत ही हमार भैया। अच्छा अम्मा, हम ई कही त हमहू जाई आपन बैग वैग पैक कैली। अरे पैक कैलू, पैक कैलू, अबे सारा दिन परा है, अबे खिचड़ी कइयो दिन यहाँ हलबुलान यहाँ जौन बहिन से। घाम वाम निकरा, तनिक खेते उते घूम आवा, चारा भूसा कर लिया, तनिक आज घास छील लिया। अलुओ खोदे लायक होई गे है, चला आज एक आध बोरी खोद लीन जाए दू जनी मिल के, नहीं हमार बिटिया आए तो का हुआ के आलू खोदे जाए। तुहका अपने नैहरे जाए का है, जल्दी जल्दी सब काम समेट लिया। अम्मा, दुइन तीन दिन के बरे तो जाबे, जो हुआँ से अउबे तो फिर कइ लियबे। अबे का हुआँ कउनो जरूरी है कि आजे कइ लिए? चाहे दुइ तीन दिन के बरे जा, चाहे हफ्ता के बरे जा, मुला सब काम धाम कइ के जा, कउनो टेंशन फिकिर तो ना रहा कि हाँ पानी बरसे त ई भीजे, ऊ भीजे। देखत रोज बदरी भय रहा त कंडा बाहर फैला परा है, एको नहीं कहतु क लगाए दिए कड़ौरे में, देखत हो और केहू क फैला रहत है। यही तरह के दिन में जौने दिन घाम देखे वही दिन सब टहल कइ लिए जल्दी जल्दी। मुला तुहका का नैहरे जाए के लाग है ज्यादा। अच्छा, हम खेते जाइत है, दरवाजा उरवाजा बंद कइ के आवा जल्दी तुहूँ। बता दी बूढ़ा, आवा जल्दी तुहूँ। अपने बिटिया के बरे सब कुछ बंधाए छंधाए गुगुरी उगुरी पहुँचवाए दी। हम तनी के अपने नैहरे जाए के कही त बतावत यहाँ यहू कइ लिया, वहू कइ लिया, तब जा। आपन बिटिया अपने हुआ थे, आपन महतारी अपने हुआ थे। अब हमका नहीं कहती जा तू कपड़ा लत्ता धइ लिया, चली जा घूम आवा, जाए के तो आऊ जौन टहल परे रहे, बच्ची वाई रही है, मिल के कइ लिहू दू मिला जल्दी से। देखा बूढ़ा खिचरिन ताई बदल न जाए, जाए दियत कि जायू नहीं देती। यही तरह कहा थी पहले जब बिटिया किया घुघुरी दिए के रहे तो हमका बहिलाए बहिलाए यही तरह कहिए घुघुरी उघुरी बांध दिए। फिर जब इनके बिटिया आ जाए तो हमका कहिए कहाँ तू जाबू, अब यहीं रहा, का करे जाबू नैहरे। चली अब जौन कहि के गए हैं करी, नहीं आई है फिर बर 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 लगाई है बूढ़ा हमरे। हमरे बच्ची के घर तो भाई बहुत बड़ा किया है, आखिर हम अपने बच्ची के बड़े घर मा कीनो तो वही। का निकावा अम्मा, एमा नान भरे के झोला में दई दे है, वही बच्ची कहे भैया का निकावा है, तनिक लइके आवा है। अबहीं मार बच्ची हमका देखे त मार खुशे होई जाए कि हमरे भैया आए, भैया आए। ई हमरे भैया ही का? वहाँ दुअरवा खड़ा है, हमरे भैये हस तो लागत है जानो। हमरे भैया कौनी तरह गंधैला गंधैला कपड़ा पहिन के आवा है। कोई तनिन के कान निकावा लेहे है झोरवा में, आखिर हमरे खिया आवा है, ढेर के कुछ सामान लइके आवे के चाही कि ऐसे ना आवा है। अबहिन सब देखिहैं हमरे घर परिवार के आर बगल के, हमरे सास नंद तो का कहिहैं कि का बा तोहरे भैया लइके आवा है। जाइत है कहूँ चली जाए, एत्ते बेर घरे में रहबे न करबे त कहे के का। नहीं हमरे भैया हमका देखे त नहीं, मैं तो वह गई तिक मुँह करे खड़ा है, हमका कहाँ देखे होइहैं। अम्मा पाए लागी, और भले रही हू? हाँ बेटवा भले रहीन, अबे यहीं खड़ा है, का कब आया है? अबे अउते अही अम्मा। पानी वानी अबे नहीं पाया का पिए के भैया? आ गई तोहरे बहिनियऊ जौन अबे पानी वानी पिए के नहीं दिही। होइहैं हमार बहिनियऊ घरे में अम्मा, कुछु करत वरत होइहैं, भाई टहल रहत हुए ना हमरे बहिनियऊ का। अच्छा रहि जा, हम देखी त है का करत यहाँ अबे। घरम केहू देखाते नहीं, हमका लागत सब केहू अंदर है, हमार बहिन वहिन सब जने। हमार भैया कानी कौनी तरह गंधैला गंधैला कपड़ा पहिन के आवा है, जो आखिर नहीं रहा कुछ लइके आवे तो ना उते का निकावे तनिक पुटकी बांध के लइके आवा है। अल्लाह कहा हमरे सास नहीं न खेते गए हैं, नहीं ये वहीं देखती तो बहुत हमका सुनौती। हम दरवाजवे न खोलबे, हम अंदरे रहबे, हमरे भैया कुछ बेर निहरिहैं नहीं लौट जइहैं। हाँ, तो ये हियाँ एके बरे आई हैं, अंदर देखी हैं अपने भैया के, मुला निकर के पानी पत्ता नहीं दे सकत यहाँ। अरे गरीब है तो का भाई, तू का यही तरह के नीक नीक घर मा कई दे है तो तू ओका चिन्हबे न करा। मैलिन धोतिया बीरन के तो बहिनी के देसे गए, बहिनी के देसे गए हो। बहिनी हन लिही के मड़िया खोलाए नहीं खोलै, बोलाए नहीं बोलै हो। अरे अरे हमारे नेचरिया तो बात हमरी सुन लिया तू, तो बात हमरी सुन लिया तू हो। चेरिया देखी आवा भैया के गठरिया तो काऊ लई आए, तो काऊ लई आए हो। का वाय अम्मा, हमका सुनावत यहा, काहे बरे हमका ताना दियत यहा? तुहका सुनाइत है एके बरे तोहार करब जौनी तरह करत यहा, हम देख लीन भाई दुआरे खड़ा है और तू हियाँ आई यहा। ओके कपड़ा मैल दियक के, ओके घुघुरी दियक के हियाँ चली आई। वहीं जो ढियर के लेहे होते तो वहीं रहतू, वहीं पूछतू भैया का। ओका पानी पत्ता ना दिए के चाही, हाल चाल ना पूछे के चाही, महतारी भौजी के ना पूछे के चाही, कसिया है भैया ठीक है कि नहीं ठीक है। एक दिन वही खिया रही हू, आज यही घरे महा नीक नीक घरे मा, नहीं वही घरे में तू रही हू। कौनो तरह बेचारा तहार शादी बियाह करिस, नीक नीक घरे मा आए गऊ तो ओका पहिचनबे नहीं करतू, ओका चिन्हबे नहीं करतू। चुप्पे जा बोलाए लावा, देखा हुआ दुआरे तो पानी पत्ता करावा उनका। आने आवा हुए तो आपन बैग वैग ले लिया, जा दो चार दिन के बाद घूम के लौट आयु। देखी अम्मा जाई कानी भैया हैं चलत नहीं गए, इतनी बेर होई गए। जल्दी दुआरे से देख के आवा। तरह के बहिन हुआ थी, हम खेते से आइत न थी, हमका बतौबो न करती कि भैया आवा रहे, हम कहित कि आज अब की बार इनके घुघुरी नहीं आई। अबहीं यहाँ काहे बरे बोलाए के लायू नहीं? अम्मा बिगड़ू ना, भैया तो चला गए। तो जाबे करिहैं, इतनी बेर बेचारा खड़ा होइके निहारिस है, जो तू निकरबे नहीं भऊ, चला गा हुए। अब अम्मा अब का करी, तुहिन बतावा हमका। का करबू का, अपन बैग वैग पैक कइ लिया, चला अब हम तुहका खुदे छोड़े चलबे, और चला हुआँ तू माफी मांगा चल के। ठीक है अम्मा, बैग वैग लइ लीत है, चलीत है। का बेटवा, हमार बच्ची कसी है, ठीक वीक है कि नहीं? ओके सास ओका पठाइस नहीं का, जौन आई नहीं? का का खवाइस पियाइस हमार बच्ची तुहका? तुहका देखिस हुए, खुशे होइ गे हुए, पकौड़ी वकौड़ी जरूर छानिस हुए। अउ का अम्मा, ठीक तो हवै है। अउ का, जैसने हमार बच्ची देखिस हमका, मारे के खुश होइ गे, बढ़िया दनदे गए, पियाजी के पकौड़ी, चाय बनाइ के हमका लाइस है। हम जानत रहिन बेटवा कि तुहका देखे त हमार बिटिया बहुते खुश होइ जाए, आखिर जब भाई गा है तो बहिन खुश ना हुए। अच्छा हम आइत है तनिक बियर मा, वहीं खेते कइती जाइत है। जा अम्मा, अच्छा होइ आओ खेते कइती से। का भई, का बात है, काहे बरे इतना दुखी है? हमका पता है हुआँ तोहार बहिन जानो पूछिस ऊछिस नहीं तुहका। हम उनकी आदत जानित, यही तरह हमहू अब फोन ओन करित तो उठौती नहीं। भाई बड़वारे घर मा कीन यहाँ हमका सबका, अब कहाँ गरीब मनइन का चिन्हिहैं। नाहीं, ऐसी बात नहीं ना, हमार बच्ची हमका भाई पूछिस है। उ तो हम जनते ही कितना तोहार बच्ची तुहका पूछिस है, हमसे ना झूठ बोला, हम जानित है सब। ला अच्छा, जब तू अब जानिन गए हा, तुहका बताइन दीत है। हाँ, हमका हुआँ केहू घरे मिलबे नहीं भो, हम गठरी वठरी एक ठी घर म बगलिया दई के चला आइन है। चला अच्छा, मुँह ना लटकाए रहा, तोहार हुआँ जाए के जरूरते नहीं ना, चला खाना पीना खा चले के। लावा हमहू खाए वाए के दिया, हमहू आए गई ना। ए भाई, देखत बच्ची खींच के आया आवा है, बच्ची के अम्मा आई हैं। आवा अम्मा बैठा, खाए पिए के तो मिलबे करे। का करी, हमका आवे के परा भाई, ये जौन यहाँ एक जनी ये दरवाजा नहीं खोली, हम आइन, हम देखिन बेचारा भाई लौट आवत, हमका यही बे लइके आवे के परा इनका। कहाँ गई इनकी अम्मा? बैठा अम्मा, देखा अम्मा यही कइतिया गए हैं, बहिन आवत होइहैं। या लिया देखा, पिछवा तोहरे आइन गई अम्मा। अरे हमार बिटिया कब आई, कब आयु भाई सब जनी? का करी, हमहिन तोरे बिटिया के लइके आइन है। तोहार बेटवा गा रहा भाई, दरवाजा नहीं खोलिस, गरीब भाई के देखिस है, दरवाजा नहीं खोलिस, न पानी पत्ता के पूछिस। आखिर यही तरह करे के चाही, हियहू तिये रही हैं, शादी बियाह होइगा तो अमीर घर मा रहे लागी, तो ये सब भुलाइन गई। कहीं यही तरह भवा है, भैया तो हमसे कहिस कि बहिन हमार चाय पकौड़ी सब कुछ खवाए के पठे है, एके मतलब वो झूठ बोलत रहा। अरे तो का करे, झूठ न बोले, कहिस होए कि अम्मा परेशान होइहैं। का बच्ची, तू यही तरह करू, यही तरह तुहका करे के चाही? अब तू हमका सबका चिन्हबे न करबू? नाही अम्मा, हमका माफ कइ दिया, अब यही तरह कबो न करबे, अब सबका पूछबे, सबसे बोलबे। हमसे ना माफी मांगा, भाई से अपने मांगा, जे गा रहा जौन दरवाजा नहीं खोलियो। भैया हमका माफ कइ दिया, अब जो कबो ऊपर तुसे बोलबे, तुका नाश्ता पानी पूछबे, अब हमार घर ना छोड़े भैया, आया हमरे खिया। अरे बहिनी, तुहका हम का हुआँ कुछु कहित का? हम तो तुहका मयाबे करी, तोहार घर काहे बरे छोड़बे? अरे अच्छा, सब जनी पूड़ी उड़ी छानी, चली खा चले, सब जनी के बातचीत होइ गए हुए तो। चल पतोहिया, चल छान चल के जल्दी से। अच्छा बहिनी, दीदी हरे तुम सब मिला यही तरह करत हो, अमीर रहे गरीब का पहचानबे न करे। यही तरह एक जनी हमरे नंद रही ही, भाई गवा ओका पहचानबे नहीं भई। ला अब आई हैं भाई, अब उनके समझ में आएगा है कि एक दिन वहू गरीब रही ही। गरीब हुए चाहे अमीर हुए, मनई सबे हुए थे, चाहे नीक हुए चाहे बेकार हुए। का हुआ मनई गरीब रहे तो उसे बोलबे न करे। अब बताओ भाई, कत्ता दुख भवा जब ऐसे लौटि आवा है बेचारा तो। मुला भाई बहिनियों कहत के हमार घर भैया ना छोड़्या, तो अब छोड़ा थोड़ो जाए बहिनियों का। बहिनी जीजी हरी, अब बताओ कमेंट में कि हमार वीडियो कैसा लाग। अगर हमार वीडियो नीक लाग हुए तो हमरे वीडियो का लाइक, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दिया, जौने हमार वीडियो तोहरे सब जने के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।